हाँ, तो लेकिन 80 से कम न लेब व्यापारी, जान ले। 75 ले ले। नाही व्यापारी, इतना दिन खवाए पियाए, हाथी होइ गया भाई, तोरे खिया लिया रहे कुकुर रही। स्कूल फीस मुड़े चढ़ी है, इनका भाई कही फीस देखे गरमा जी। बाबू, बस या, नाच नटंकी देख्या। का बे? स्कूली फीस दे दा। पैसा भाई नहीं, आजा। अरे तू तो ऐसे कहा था, ऐसे ला था, हम ना पढ़ी। अरे इतना जने पढ़ेन का कैले, तू का कैले बा पढ़ के? चरावे का भैंसिन, ऐसी अच्छा दूध भैंस खरीद ला वही पैसा का, और रोज दुहा दूध बेचा, दूध 60 रुपया लीटर हो गया है, तोका कुछ पता है? तब भाई एक ही भैंस खरीदे का तब न पैसा निकली तोरे। ऐसा कर, जौन कोरावत भैंस या है, हाँ, ओका बेच दाओ, ओकरे बदले दुइ ठी पड़िया लियाओ, वही से पाल, जब बड़ी हो जाही तो बढ़िया दूध देही। मतलब का अब, कहता? अब फीसिया कैसे हो? पेपरो दे का है? हमरे भाई पैसा नहीं है, फोन कर व्यापारी लगे, वो आवे भैंस दुनो बेचे, तोका पैसा दे। तो बस तू ये नौटंकी देखा था, तो अब तोरे दिमाग के नहीं जैसे लागता है। अच्छा जा, हमार डायरी लेके आओ, बताई, हमार व्यापारी नंबर लिखा है, फोन करी, आवे तो भैंस बेची, तोका पैसा दे, फीस रटे हमार। मतलब तेरे काम पैसा कहा लगा, गरमा जावे। जा, अच्छा लेके आओ डायरी हमार। सारे नौटंकी सही से नहीं देखाई देते हैं, जीव खाई गया। ले बाबू, ले। का ले हम देख, सलीम व्यापारी लिखा हो, लगाओ फोन। सब कामवा खमाई सहेजत है, ला तू पहले नौटंकी बंद कर रहा है। अरे यार, नौटंकी बीच में मैटर कहानी तब फंसी रही तो तबे मुड़ो ले, लगाओ नंबर। दुका हेर ही दे। हाँ, या मिला है, दे। इतनी फीसिया तोर बाकी है? 9990 रुपया। इतनी फीस में तो हमसे पाँचों भाई पढ़ ले। हाँ, तो तोहर अकेला इतनी फीस लागत है, तंदुरुस्त न होई तो हार्ट अटैक से वैसे मर जाई। हाँ, ले लगा यही। बोला। हेलो, अरे व्यापारी, अरे गजोधर बोलता ही हो। हाँ, हाँ, जेका भैंसिया दे रहे पिछले साल। हाँ, उहे है जौन 12 लीटर का एक दे रहे, हमरे खिया 3 लीटर नहीं दे। तो कहे तो रहे, जब बेचे के होई तो हम इनके फोन करे। हाँ, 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 बनी है, निचकानी है, ई महीना में बच्चा करे। अब उठा ले जाता यार, तहीं लौंडवा के पैसा काम रहा, ओके फीस उस जमा करे के हमको। चला ठीक है, तहीं जल्दी ही आया। ठीक है, फोन कइ दे, व्यापारी आवत है और भैंस ले जाए तो का पैसा देत है, ठीक है? तब तक स्कूल जात रहो, ठीक? हाँ, ठीक है। जा, हमका नौटंकी देखे दे। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटा भैंस चराए। अच्छा, ज्यादा ना बोल, जाए अब, फीस जमा करता ही ना तोर। हाँ। जा। भैया। हाँ भैया। जगोधर के जाए रहन, घर कौन है? लेटरिन है, बगलिए से निकल ले। ये बगलिया वाला? हाँ, बगलिए, लेटरिन वाला। ठीक है, ठीक है। ले, बुझरी स्टार्ट ही नहीं होती है ये। बस यार, घर केहू देखातो नहीं है, घर तो यही है। कसो भैया, के है? चली देखी यार, के या दुअरवा चिल्लात है, व्यापारी बुलवाए रहे। अब भैया जय राम। जय राम, जय राम। तोका पहचानत नहीं है? अच्छा, छोट लड़के है का उनका? हाँ, छोटे, छोटे। बाबू नहीं आए यार? बाबू चला गए कामे से, कहन जा तुहिन देखे आवा, आगे चल के देखे तुहिन के बाटे। अच्छा ठीक है, ले कुर्सी आवा बैठा। और सब घरे दुआरे बढ़िया है ना भैया? सब बढ़िया है। ए लौंडे, ले आओ तक पानी बे। ओ भैया, अब तुहू देखे लागे का? हाँ, देखे लागे, एक दिन का रहे देखे। अरे, तई इतना दूर से आवत आहे बच्चा, पानी लिया तई दे। हाँ, ले आओ। एक दिन का रहे देखे, वो नहकार दे रहे, उनके मतलब, उनके पिताजी नहकार दे रहे, कोनो दिक्कत उक्कत रही शायद। होइ सकत बेला वाला रही होई बच्चा। तो ये बतावा, तू देखे लगे अब? हाँ, अब देखे लगे। अच्छी खराब जान लेत है? हाँ, देखत देखत रात सीख जाब ना। ले बाबू। ले, अच्छा, पनिया पी ले। बाबू। हाँ। जाई भैंसी खुटो गाड़ दी। हाँ, जा खुटो गाड़ दे, छोटकी वाली बहुत तोरावत है। हाँ, ठीक। तो भैया तोका हम पहिले न बताइ देत ही, तोहरे बाबुओ से बताए रहे, तुहूँ से। दूसरा या नहीं कल के ई कहा कि हमरे बाबू से कुछ और कहे रहे, तोहसे कुछ और कहत हैं। दूसरा या अपन सोच समझ ले। दूसरा या, हमरे बाबू कहन कि यार, जब कुंवार लड़की आटे देखे या, चला होई, देख लेते का सोचत है यार? अरे कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा बोलवावा। हाँ, देखा देत ही भैया, झूठ पूरा वाला काम न रहे, सब बताए। जब तोहरे बाबू बहुत झूठ बोलत ही यार। काहे? अरे जब गए रहे तो हमका ले आए के देहन, कहन 12 लीटर दूध दे, हियाँ हमरे खियाँ आया के 3 लीटर नहीं देती है, और कोयरो ढंग से नहीं खाते। यार, ई पागल है का? ई तोरे दूध के बात करता, हम लड़की देखे आई है। चला होई का, पागल हो गलो। तू बहुत सोचत है यार। नहीं, वो कुछ थोड़ा दिक्कत है ना, बोलवावा, देख लेते हैं। का बोलवाई यार, वो हमार छोटका लौंडवा गाय खूंटा गाड़े। हाँ। वहीं जा, वैसे कोयरो खात होई, जा देख ले वहीं लगे हाथ। काहे, हुआँ का, हुआँ पानी रहत है का? यार, लड़की देखे आई है हम। लड़की देखे आए हैं? अउ का? क्या तो साले, तोका समझ में ना आवे चाहिए। का बा? हम भैंस बेचत हई, यहाँ लड़की देखे आई है। अरे, हमरे बाबू भेजन जा लड़की देखे, हम लड़की देखे आई है। केकरे घरे आई है, तोका पता है? का नाम है, बतावा हमका। हमार नाम गजोधर यादव है। ए, दूसरे किहाँ चल। यार, नमवा तो इहे बता रहे हैं। तो नमवा का तोका जनाना चाहिए, हम भैंस, लीटर दूधे उधे के बात करते हैं, भैंस बेचत है। निकल जा, उठ, उठ, उठ यहाँ से, भाग यहाँ से। सारे में से पागल चलावत। या भैंस बेचत है, यहाँ लड़की देखे आए हैं से। कब लौटे? ना। गजोधर घरे जाए का? हाँ, ये रोड के पकड़ जाता है ना, का सर, ये है बगली, पाँच छह भैंस बांधी है। दिखा देबे का हमका? अरे भैंसे तोरे यार? हाँ, हमारे यार। बेचबे का यार? नहीं यार, भैंस वैंस ना बेचा, बेच दे, अब लाई ना पाओ। हरियाणा वाली है तो। हरियाणा हो या पंजाबी हो, तू जा जहाँ जा। तो बस हमका लिया चल, दिखा दे। हाँ। गजोधर घरा। चल बस। चली यार, लौंडवा के भेजे रहे यार, खूंटा गाड़ दे, भैंसियन बहुत तोरावत ही। सार हब्बे नहीं है। ते आजकल के लौंडन सारे को काम ढंग से नहीं करते। व्यापारी बोलाए, भाई कोयरो रखो, भैंसी खवाएन नहीं है। वहीं आई देखी त कहीं पातर दूबर भैंस यहाँ कोयरवा डाइन दे एक दाएं तब तक। यार, इधर रास्ता बहुत खराब है यार। रास्ता बेकार नहीं है, सही यार, पिक्चर देख रहे, लिया चला आया। तुहूँ यार, लगभग के चक्कर में न पड़ा कर नान के यहाँ। तू तो भैंसी के चक्कर में पड़ा था। यह घर है? हाँ, यार, भैंसी बांधे थे। हाँ, यार, देखा नहीं। कहाँ गए चाचा? चाचा। नमस्कार हो गया। नमस्ते, कस व्यापारी आ गया का? अरे यार, लौंडवा के भेजे रहे, ये भैंस के ताई मारा था। ये कोयर और ताई डाव का भेजे रहे, सारे खूंटा गाड़े, पता नहीं कहाँ है। ये व्यापारी भैंसिया आई वाली, जौन तोहरा खींच लिया, देखा कितनी पातर रही। खवाए के कम मोटवाए दे। पैसा ला लगा बा। ये दूसरा है व्यापारी। दूसरा है? लेकिन तू यार 12 लीटर कह के दे रहे, 3 लीटर दूध नहीं देते एक टाइम में यार। बेला वाला नहीं है व्यापारी, वो भैंस ना बा, हमरे खियाँ सब फ्रेश माल मिलत। सही देखा था, गांड उधर ही है, मुंह उधर है। अरे हम व्यापारी, हमको सब पता है यार। हाँ, गांड नहीं देखत है बचवा। तब? उ देखत है व्यापारी, यहन बेला वाला तो नहीं, बेला ही नहीं। इनका का पता, हमरे खियाँ सब फ्रेश भैंस मिलत। चलो, सब ठीक है। अरे, एक नंबर का है। गजोधर? हाँ। कितना महंगा है के? एकर व्यापारी देखा, तोहरे खियाँ से भैंस आए रही, एकर 80,000 रुपये लेब। तू 85 के दे रहे, 5,000 रुपये कम के मिली। तो दूधवा हमरे हियाँ 12 लीटर दे रही है, तोरे हियाँ तू बता हमका 3 लीटर दे। चुप रहता है यार व्यापारी, तू झूठ बोला। 3 लीटर दूध देत रही, तोरन खियाँ वह सुई उई लगाए के तो भैंसी को गारे रहत है। 3 लीटर दूध दे हमरे। 3 लीटर दे, 1 लीटर हम लग जाए। देखा, 1 लीटर नौ लग जात। अरे तोरे हरियाणा वाली भैंस जब बच्चा नहीं करे है बा। अबे प्रेग्नेंट है। अरे ओकर मतलब गाभिन ही है यार। ठीक, ठीक। आजकल के लौंडे ऐसे बोलत। देख ला थानो। तो 70 देबे, 70। 70-70 से व्यापारी ना काम चली, तोहार भैंस ले गए रहे, कहे 1,25,000 का, होते करते 85,000 का दे रहे। एक थान हुन लटक गा है एकदम, हट है। अरे दूध भरी लटकी है भाई। अरे निचकान है व्यापारी, बस 15 दिन रह गया। दूध आवे लगा है ना नीचे। चलो ठीक है, बेटौना भेजे, परसों लदाई दे। हाँ तो लेकिन 80 से कम न ले व्यापारी, जान ले। 75 ले ले। नाही व्यापारी, इतना दिन खवाए पियाए हाथी होइ गया भाई, तोरे किया लिया रे कुकुर रही। चलो ठीक है। हाँ जा आया, परसों लदा ले जाया, 80,000 रुपये लेब, उससे कम कर ना लेब। चलो ठीक है, लदा दे। चूतर निकला है भाई, एक नंबर के भाई। तो यार फुकाही ना बोला करा। फुकाही नहीं यार, व्यापारी सही बोलते हैं। बोलो रे। ले वही बयाना ना ले ले। ले। चला ठीक है, सौदा तय है, परसों आए लदा ले जाए। ए, लगे ना जाए, लात मारा था। ठीक है, चल यार।